सारा कपड़वा हमी धोए परत है, धोए वाला कोई ना। सब दहिजरू पुतऊ सब लोग कने कहाँ चला जाता, साले दहिजरू पुतऊ नहीं के। जैसे सबके ठेका लिहे हिन, चमके क होई तो चमक लिहे ना, धोई तो चमक लिहे पहिने कती। कि लाओ कपड़वा पहिनी। गिरन, गिरन दादा, बचाओ दादा, गिर परन दादा, कोई दहिजरू पुतऊ उठावे वाला ना है दादा, गिर परन दादा रे बपई रे, टूट गवा हमार करौआ रे दादा। ए झिनकुआ के पापा, गिर गएन दादा, टूट गवा हमार करौआ दादा, कोई उठावे वाला ना है। ए झिनकुआ के पापा, सुनो तनिक दादा, सुनो दादा, टूट गवा हमार करौआ। झिनकुआ के पापा। का भवा मोटका, का चिल्लाती हो दादा? दुनिया के बवाल उठाई हो दादा, सारा मोहल्ला के इकट्ठा कर लेबो का मोटका? महाभारत खड़ा कर देती हो मोटका। अरे गिर गएन झिनकुआ के पापा, अतना तू नाई देखाता तहार, तुका महाभारत पड़ा है, हमार करौआ टूट गवा, तुका महाभारत पड़ा है, सरऊ नाती। हमें तनिक हॉस्पिटलवा लेके चलो दादा, टूट गवा हमार करौआ, चलो जल्दी लेके। मोटका तू ही लायक है यही मोटका, और कोनो करम लायक ही तू? ना काम ना काज के मोटका, दुनिया खर्चा करवाए रहा तू मोटका। अब चलो हॉस्पिटल लेके मोटका, दुनिया खर्चा वो चलो करो। आजकल वैसे टेंशन है मोटका, तू और टेंशन दिलवाई दू मोटका। अब ही लायक तो तू रह जाओ कहे, करी धरी दुनिया काम हम करी, सब खर्चा पानी हम देखी और हक जताओ तू। झिनकुआ के पापा, वाह रे झिनकुआ के पापा। ए झिनकुआ के पापा, बुलाओ दादा डॉक्टर का, मार ढरबो का, टूट गवा करौआ झिनकुआ के पापा रे। देखो डॉक्टर साहब, मोटकी मरी जाती चिल्ला चिल्ला। देखो डॉक्टर साहब, मोटकी आज हमें नहीं छोड़ी मोटकी। What do your problem? अरे होई गो डॉक्टर साहब, ज्यादा इंग्लिश ना झारो दादा, देखो हमार करहवा टूटा जाता है डॉक्टर साहब, इंग्लिश ज्यादा ना झारो डॉक्टर साहब। का भवा बड़की जीजी, का होई गवा तुका, तोहार करहवा टूटा जाता है दादा? का बताई डॉक्टर साहब दादा, झिनकुआ के पापा कहन ला कपड़ा अपड़ा धोई दी दादा, धोवे धाए लगे दादा, पिछल के गिरन, मार करहवा हमार टूट गवा दादा। अब कैसे करब हम कमवा धमवा दादा, के खनवा वनवा बनाए, सब झिनकुआ पापा अब करिए। हाँ मोटका, हम यही लायक तो हइयन मोटका। तू दिन भर पसरी रहो और हम चौका बर्तन करी मोटका। जल्दी ठीक हो मोटका। झिनकुआ के पापा, ई कुल ना का करो जाने, सबके मर्द करा था, तू ही सिर्फ नाई करा था जाने, ज्यादा नौटंकी ना देखो। दोनों परानी दादा चुप हो जाओ दादा, लाओ देखी पट्टी उट्टी करी दादा, हमरे दूसर पेशेंट है दादा, तोरे दिन भर में बाझा रहा तो हमार दिन बीत जाई। हाँ, लेव डॉक्टर साहब, जल्दी करो, लेव दादा, तोहरे दिन नाई बर्बाद करब, करो दादा। ला सुइया लगाई, तब अब 10-15 मिनट आराम होई, तब जायो घरा। ए झिनकू पापा, हम नाई लगाई, हमें सुइया बुट्टा लागे, झिनकू पापा, बचा लो। मोटका, ज्यादा नौटंकी न देखाओ, सुइया नाई लगेबो तो मोटका कैसे ठीक होइबो दादा, तू कैसे कमामा करबो मोटका? चुपचाप से सुइया लगाओ मोटका। ठीक है डॉक्टर साहब, धीरे से लगायो। वीडियो को लाइक कर दियो जाने, बड़ा मेहनत लगा है। प्लीज मेरे वीडियो को लाइक कर देना।